मोटकी, कहाँ है? बाहरवा निकल तो। का हो मोटकी मोटकी हमेशा करत हो? अरे मोटकी, काहे गुस्सात दादा? हम इहे कहत रहन कि जात है सरसों खेते में हरियर हरियर उखारे, जौन देखी लाग है कि नहीं। तू तो झूठे में गुस्सात हू। अच्छा झिनकू क पापा, हरियर उखारे जात हो? तू जाते नहीं? अब तुम का पूछे वाली बात बा? अरे मोटकी, हम ई नाते बताए दीन कि कहूँ ते चिंता उंता ना करे कि बनवारी हमारे कहाँ चला गइन। अच्छा ठीक है झिनकू पापा, जाओ। हाँ ठीक है, हम जात हई। अरे सुन, आए वाए ना खेते में। झिनकू पापा, पूरा काम वाम कर ले तो छुट्टी मिली तो आ जाब। नहीं, नहीं, नहीं आए बा, कौनो जरूरी नहीं बा आवे के। अरे राम, मोटकी आ जाए तो हमार पूरा प्लानवे खराब हो जाई दादा। इंतजार, इंतजार, मुझे तेरा है इंतजार। अरे हमार करेजा, केतना देर लगइबू आए में हमारे जान? अब हमसे बर्दाश्त नाई होत है, जल्दी से आ जा हमारे करेजा हो। कहाँ हो? ये है हमारे जान हो, आ जा। आइ गयो हमार करेजा हो, कितना इंतजार करवाऊ। हाय हो दादा, ई का कहते बड़े जना? ई का कहत हो दखनाही? का भे हो, शॉक लग गया, शॉक लग गया। सही में हमार करेजा, हम शॉक होइ गए रहे, हमार करेजा ई कौन बात कहत है दादा? मने तू कैसे सोच सकत रहे हमारे जान हो, हम ई मेर बात करब अपने जान के साथ? मने ई बात हम सपने में ना सोच सकते तो हकीकत का तो बतिये छोड़ दिया। हमारे जान हो, हमार स्वीट हार्ट बेबी, हमार कैसे स्वीट हार्ट बेबी बतराए जात है? ठीक से खाना वाना नहीं खातू का? खैर, कौनो बात नहीं, अब हम आ गए ही ना, अब तुम्हें ग्लूकोज चढ़वाई दियब, जांगर वाला सुई लगवाई देब, टॉनिक लाई दियब तारे खरती, और काजू, बादाम, किशमिश, छुआड़ा, कुल चीज लाई देब, गरी वरी खाऊ हमार करेजा हो। सही में हमार स्वीट हार्ट बेबी? हाँ हमार करेजा। है हमारी जान हो, तो एक ठो गाना सुनाई दे हमारी जान, रोमांटिक वाला। तारे मुँह से रगिया बहुत सुंदर लागत है हमारी जान हो, तारे जस गाना कौन नाई गाय सकत है। तो हमारे स्वीट हार्ट बेबी डार्लिंग के गाना सुने के मन कहत है हमरे के मुँह से, तो हम सुना दे हमरे डार्लिंग के हमरे मुँह से गाना, बहुत सुंदर लागत है ने। हाँ हमारी जान हो, बहुत सुंदर लागत है तारे मुँह से हमें गाना। हे हमारे जान हो, हम गाना शुरू करब, लेकिन पहले तू ही शुरू करबा हमारे जान हो, हमरे सथवा तू ही गइबा ना। हाँ ठीक है, पहले हम ही शुरू करब, हम तारे सथवा गाइब। लागता कइ दियो दीवाना, फोटो के चुमे ले रोजाना हो। अरे मान लिहे हमके पति, पगली दिखावे अगरबत्ती। हमार करेजा एकदम परफेक्ट गाना गाए हो। पगली दिखावे अगरबत्ती, अरे बना चहतिया पिया शरमाती, पगली दिखावे अगरबत्ती। हे हमारे जान, आज तू बहुत खूबसूरत लागत है हमारे जान हो। सच में हमार करेजा, I love you हमार करेजा हो, I love you. I love you to हमार जान हो। मन कहत है चुम्मा ले लियो तू हमार जान हो। लैला हमार जान हो, सब कुछ तारे हो, तारे पे कुर्बान है। अरे हमार करेजा, बहुत गजब के तहार चुम्मा रहा, पूरा मार के दइया हमार झनझनाए दीस। जीजी हो, तहार तो सरसैया बड़ा मस्त जाम बा हमार जीजी। तब मने का हमार बनवारी दुबई से बिया लाए रहन बोए खरती। अरे दखनैया हो दे आनंद दोनों मिला के दिन दिहाड़े रंग रंदिया मंगावत है नी सरसों खेते में। देखो शरम लाज नाई है, धोए धाक पी धारे हैं। अरे बड़का जीजी, हमें लागत है बड़कनू हो। और माने में पता नहीं कौन लड़की लागत है, लेकिन लड़कवा बड़े जनू हो, हमार जीजी हो, हमार बतिया माना। बगल लड़की बड़े जने तोहर गए हैं सरसों में हरियरा उखारे। तोर बड़े जने ई मेर नाई करिया हमार लड़की, मैं हमें धोखा दिए भला। अरे जीजी तू माना या ना माना, उ बड़े जने हो, चला नजगिरवा जाई देख ली। देखो हमारे जीजी हो, देखो बड़े जने और दखनैया हो। तू तो सही कहत रहे लड़की, ई तो झिनकू के पापा हो दखनैया हो। हम तो लुट गए ने, बर्बाद हो गए ने। मार के झिनकू के पापा हमार जिंदगी खराब कर दीहिन। अरे हम झिनकू के पापा के ऊपर बहुत विश्वास करत रहे, बहुत ज्यादा, अपने से भी ज्यादा। अब तो कुल विश्वास उठ गया हम झिनकू के पापा। अब कब्बो नहीं विश्वास करे झिनकू के पापा के ऊपर। अरे लड़की, हम तोरे विश्वास नहीं करत रहे ने, हम अपने मर्द पे विश्वास करत रहे ने। अरे बनवारिया भेज रे पूते, हर जकटवा तुम्हें भगवान लूट के रह के चल जाए। तबे हम कहीं झिनकू पापा काहे आज हरियर उखाड़े जाते हैं सरसों में, हमें का पता रहेगा। आ एक रंग ररिया मंगावत हैं दोनों जने भतार काट, भतार कटनो नहीं के। हाँ, जा कटाऊ नहीं के, हम तबे कही ना, सुरवा काहे पश्चिम से निकले आज। और लड़ाऊ पूते यहाँ एक सरसों हरियरा उखाड़ा थे, देजरक पुताऊ नहीं के। हाँ, देखा हरियरा उखाड़ा थे, भुटकारा भतार काटो के साथे, निबोड़ो घरो। अरे बाबू, अरे ददैया, हम जीते जी मर जाबो। हे भगवान, ई दिन दिखाए से पहले हमें लेके चला जाइन जात्या। ये दिन दिखावे बाकी रहा हमें, ये दिन देखे के रहा। अरे दादा हो, तबे हमें कहीं झिनकू पापा काहे रतिया में ऐसे होत है, नी मौगिया से नाहीं मिला पाए रही नाते। तबे देजरक पुतवा निदिया नाहीं आवत रहा मेहड़वा के। अरे ये बनवरिया देजरक पुतवा, ये बनवरिया देजरक पुतवा, ते घरा चल रही है, तब तोका बताई हम। अरे हमार जान हो, खाना वाना खाए का है कि नहीं, कि ऐसे आएगी हमार जान हो? अरे नाही करेजा, तू हऊ तो कौन जरूरी बा खाना खाए के? छुप गए सारे नजारे, वो क्या बात हो गई, छुप गए सारे नजारे, ये क्या बात हो गई। तूने काजल लगाया, दिन में रात हो गई, तूने काजल लगाया, दिन में रात हो गई। अरे ये बनवरिया देजरक पूत नहीं है, बड़ा गाड़ा, अबे चला घरे चल, घरे चल रे, जरूरी है देजरक पूत नहीं के। तब अबे देख तोर कौन हाल करा था। अरे ये बनवरिया देजरक पुतवा, यहाँ कुछ नहीं बोला बता का, यहाँ कुछ नहीं बोला बा, चल घरे चल, घरे चल, देख तो कैसे उच्छिन करा था, घरे चल। चला तू घरे, रात ना दिन बनाए तो हमारा नाम नहीं मटका देबी, मटका देबी। मोटकी, कहाँ है? बाहरवा निकल तो। का हो मोटकी, मोटकी हमेशा करत हो? अरे मोटकी, काहे गुस्सात दादा? हम ये कहत रहन कि जात है सरसों खेते में हरियर हरियर उखारे, जौन देखी लाग है कि नहीं। तू तो झूठे में गुस्सात हू। अच्छा झिनकू पापा, हरियर उखारे जाती हो? तो जाती हो नहीं? और तुम का पूछे वाली बात बा? अरे मटकी, हम ई नाते बताए दीन कि कहूँ ते चिंता उंता ना करे कि बनवारी हमारे कहाँ चला गइन। अच्छा ठीक है झिनकू पापा, जाओ। हाँ ठीक है, हम जात हई। अरे सुन, आए वाए ना खेते में। झिनकू पापा, पूरा काम वाम कर ले तो छुट्टी मिली तो आए जाब। नहीं, नहीं, नहीं आए बा, कौनो जरूरी नहीं बा आवे के। अरे रामू, मटकी आ जाए तो हमार पूरा प्लान में खराब हो जाई दादा। इंतजार, इंतजार, मुझे तेरा है इंतजार। अरे हमार करेजा, केतना देर लगइबू आए में हमारे जान? अब हमसे बर्दाश्त नाहीं होत है, जल्दी से आओ जा हमारे करेजा हो। कहाँ हो? हाँ, ये है हमारे जान हो, आए जा। आइ गयो हमार करेजा हो, कितना इंतजार करवाऊ। हाय हो दादा, ई का कहते बड़े जना? ई का कहत हो दखनाही? का भे हो, शौक लग गया, शौक लग गया। सही में हमार करेजा, हम शौक होइ गए रहे हमार करेजा, ई कौन बात कहत है दादा? मने तू कैसे सोच सकत रहे हमार जान हो, हम ई मेर बात करब अपने जान के साथ? मने ई बात हम सपने में ना सोच सकते तो हकीकत का तो बतिये छोड़ दिया। हमार जान हो, हमार स्वीट हार्ट बेबी, हमार कैसे स्वीट हार्ट बेबी बतराए जात है। ठीक से खाना वाना नहीं खातू का? खैर, कौनो बात नहीं, अब हम आइ गए ही ना, अब तुम्हें ग्लूकोज चढ़वाई दियब, जांगर वाला सुई लगवाई देब, टॉनिक लाई दियब तारे खरती, और काजू, बादाम, किशमिश, छुआड़ा, कुल चीज लाई देब, गरी वरी। खाऊ हमार करेजा हो। सही में हमार स्वीट हार्ट बेबी? हाँ, हमार करेजा है, हमार जान हो तो एक ठो गाना सुनाई दे हमार जान, रोमांटिक वाला। तारे मुँह से रगिया बहुत सुंदर लागत है हमार जान हो, तारे जस गाना कौन नाई गाय सकत है। तो हमारे स्वीट हार्ट बेबी डार्लिंग के गाना सुने के मन कहत है हमरे के मुँह से, तो हम सुना दे हमरे डार्लिंग के हमरे मुँह से गाना, बहुत सुंदर लागत है ने। हाँ हमारे जान हो, बहुत सुंदर लागत है तारे मुँह से हमें गाना। हे हमारे जान हो, हम गाना शुरू करब, लेकिन पहले तू ही शुरू करबा हमारे जान हो, हमरे साथ तू गइबा ना। हाँ ठीक है, पहले हम ही शुरू करब, हम तारे सथवा गाइब। लागता कइ दियो दीवाना, फोटो के चुमे ले रोजाना हो। अरे मान लिहे हमके पति, पगली दिखावे अगरबत्ती। हमार करेजा एकदम परफेक्ट गाना गाए हो। पगली दिखावे अगरबत्ती, अरे बना चहतिया पिया शर्माती, पगली दिखावे अगरबत्ती। हे हमारे जान, आज तू बहुत खूबसूरत लागत है हमारे जान है। सच में हमार करेजा, I love you हमार करेजा हो, I love you. I love you too हमार जान हो। मना कहते चुम्मा ले लियो तू हमार जान हो। लैला हमार जान हो, सब कुछ तारे हो, तारे पे कुर्बान है। अरे हमार करेजा, बहुत गजब के तहार चुम्मा रहा, पूरा मार के दहिया हमार झनझनाए दीस। जीजी हो, तहार तो सरसैया बड़ा मस्त जाम बा हमार जिज्जी। तब मने का, हमार बनवारी दुबई से बिया लाए रहन बोए खरती। अरे दखनैया, ओदे ओनन दोनों मिला के दिन दिहारे रंगरलिया मंगावत हइनी सरसों खेते में। देखो, सरम लाज नाई है, धोए धा के पी धारे हैं। अरे बड़का जिज्जी, हमें लागत है बड़कनू हो। और मानम पता नहीं कौन लड़की लागत है, लेकिन लड़कवा बड़े जनू हो, हमार जिज्जी हो, हमार बतिया माना। बगला लड़की, बड़े जने तोहर गए हैं सरसों में हरियरा उखारे। तोर बड़े जने ई में नाई करिहैं हमार ललकी, हमें धोखा दिहैं भला। अरे जिज्जी, तू माना या ना माना, उ बड़े जने हो, चला नजगिरवा जाई देख ली। देखो हमारे जिज्जी हो, देखो बड़े जने और दखनैया हो। तू तो सही कहत रहे ललकी, ई तो झिनकू के पापा हो, दखनैया हो। हम तो लुट गए ने, बर्बाद होइ गए ने। मार के झिनकू के पापा हमार जिंदगी खराब कर दिहिन। अरे हम झिनकू के पापा के ऊपर बहुत विश्वास करत रहे, बहुत ज्यादा, अपने से भी ज्यादा। अब तो कुल विश्वास उठ गया हम झिनकू के पापा। अब कब्बो नहीं विश्वास करे झिनकू के पापा के ऊपर। अरे ललकी, हम तोहरे विश्वास नहीं करत रहे ने, हम अपने मर्दों विश्वास करत रहे ने। अरे बनवारिया भेज रे पूते, हर जकटवा तुम्हें भगवान लूट के लेके चल जाए। तबे हम कहे झिनकू पापा काहे आज हरियर उखाड़े जाते हैं सरसों में, हमें का पता रहेगा। आए के रंगरलिया मंगावत हैं दोनों जने भतार काट, भतार कटनो नहीं के। हाँ, जा कटाऊ नहीं के, हम तबे कही ना, सुरवा काहे पश्चिम से निकले साज। और लड़ाऊ पूते यहाँ एक सरसों हरियरा उखाड़ा थे, देजरक पुताऊ नहीं के। हाँ, देखा हरियरा उखाड़ा थे, भुटकारा भतार काटो के साथे, निवोड़ घरो। अरे बाबू, अरे ददैया, हम जीते जी मर जाबो। हे भगवान, ई दिन दिखाए से पहले हमें लेके चला जाइल जात्या। ये दिन दिखावे बाकी रहा हमें, ये दिन देखे के रहा। अरे दादा हो, तबे हमें कही ने, तबे हमें कही झिनकू पापा काहे रतिया में ऐसे होत है नी, मौगिया सवाई मिला पाए रही नाते। तबे देजर पुतवा निदिया नहीं आवत रहे मेहरवा के। अरे ये बनवरिया देजर पुतवा, ये बनवरिया देजर पुतवा, ते घरा चल रही है, तब तोका बताई हम। अरे हमार जान हो, खाना ना खा का है कि नहीं, कि ऐसे आएगी हमार जान हो? अरे नाही करेजा, तू हऊ तो कौन जरूरी बा खाना खाए के? छुप गए सारे नजारे, वो क्या बात हो गई, छुप गए सारे नजारे, ये क्या बात हो गई। तूने काजल लगाया, दिन में रात हो गई, तूने काजल लगाया, दिन में रात हो गई। अरे ये बनवरिया देजरक पूते नहीं हुए बड़े गड़ा, अबे चल घरे चल, घरे चल रे, जरूरी है देजरक पूते नहीं के। तब अबे देख तोर कौन हाल करा था ही। अरे ये बनवरिया देजरक पुतवा, यहाँ कुछ नहीं बोला बा तोका, यहाँ कुछ नहीं बोला बा, चल घरे चल, घरे चल, देख तो कैसे उच्छिन करा था, घरे चल, चला तू घरे, रात ना दिन बनाए तो हमरो नाम नहीं मटका।